पहचाने भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। समाज में यहाँ कौनी चीज के कैस वैल्यू है, वह हिसाब से उनके साथ व्यवहार होत है। आपके वैल्यू बढ़िया है तो आपके साथ बढ़िया होई व्यवहार, और अगर वैल्यू देखी जाई कम है तो वैसा व्यवहार होई। अब इमा उदाहरण जैसे ले लो, अब है चाय में यहाँ मक्खी गिर जाए तो कोई मक्खी निकाल के नहीं फेंकी, चाय सहित मक्खी फेंक दीन जाई, क्योंकि चाय के वैल्यू देखी जाई। वह मक्खी अगर घी में यहाँ गिर जाए तो आदमी घी नहीं फेंकत है, मक्खी निकाल के फेंक देत। काहे तेने घी की वैल्यू ज्यादा है। वह तना हर चीज के वैल्यू के अनुसार काम होत है। तुम्हरे साथ व्यवहार वैसे होई जैसे तुम्हार वैल्यू होई। अब है कोई चीज खा चलो, वह चाहे बिरवा तेने गिर के जमीन पे गिरत हो, उठा के आदमी लावा होए, और खात बिरे में अगर वह हाथ से गिर जाए तो उका दोबारा नहीं उठाई। कही हटाओ, पता नहीं कोई भूखा है और गिर गए, जा दो, कोई भूखा है। वह है 50,000 के गड्डी गिनत होए और उम्मत 500 की नोट गिर जाए तो लपत उठा ली। यूं नहीं कही कोई पता नहीं पैसन के यार भूखा है, होए 500 की नोट जाए दो। नहीं कही, वो लपत उठा के फिर थोक लगा गिने लगी। चाहे एक सिक्का होए, 10 के सिक्का हाथ में ले होए एक एक, और 1 रुपया गिर जाए, पट उठा ली, क्योंकि रुपये की वैल्यू बहुत ज़्यादा है। तो हर आदमी के साथ वैसे व्यवहार होत है जैसे की वैल्यू होत है। आज का वैल्यू क्या जमाना है। अब है आप अपने रिश्तेदारी में जाओ और बराबर पद वाले हो, तुम दामाद हो, एक और दामाद हो, दोनों जने के पद बराबर है, लेकिन तुम साइकिल ते जाओ और वही बढ़िया बड़ी गाड़ी तेने आओ, स्कॉर्पियो, बोलेरो ते आ रहे हैं, तो देखो कि वैल्यू ज़्यादा होत है। तुम साइकिल जइहो खड़बड़ावत, तो कहें जीजे ने आए गए, बैठे और खटिया डार दे हैं, बिछौनो चाहे न पड़े, या हाथे में कप में चाय पकड़ा जाए गिलसिया में, पियो, ज़्यादा ज़्यादा दुई पार्ले जी बिस्कुट दे दिए हैं। और जौन कार और स्कॉर्पियो ते आवा है बढ़िया, उनके लिए बढ़िया बढ़िया मिठाई आई और ठंडा हर व्यवस्था हुई और सार सराह सब बयाना लेहे जुटे हुई हैं, बड़ी सेवा हुई। तो उनकी वैल्यू उनके हिसाब से हो रही, तुम्हारी वैल्यू तुम्हारे हिसाब से हो रही। तो आदमी देखत है कि वैल्यू तुम्हारे का है, तुम्हारे साथ व्यवहार वह तनका हुई। तो भैया समाज में अपन वैल्यू बनाओ पहले, और जब वैल्यू अच्छी बनाई हो तो तुम्हारी कदर हुई। बाकी हमसे न कहो कि बताए नहीं रहो। सीतापुर के निर्मल बोल रहे हैं, वैल्यू पर ध्यान दीजिए, अपनी वैल्यू बढ़ाइए।